सुबह शाम आठों याम राम राम किए जा, सुबह शाम आठों याम राम राम किए जा, खुश होंगे हनुमान राम राम किए जा, खुश होंगे हनुमान राम राम किए जा। अम्मा, पाँय लागी। अरे मझिलौना, कैसे बिना बताए तू आइ गवा रे? हमसे परमिशन लिए का जरूरत नहीं ना? आय, ना एक बार फोन करके बताए कि अम्मा हम घर आए रहे ना। ए सासू अम्मा, हम बोलायन, हम तोहरे बेटवा का यहाँ, ठीक है? बियाह शादी होइगा, लड़का बच्चा वाले हैं, आय, तो अतना तो अधिकार हमार है ये कि अपने मनसवा का जब चाही जब बोलाए लई। डैनियौ, आज तक का हमार छोटकौना मझिलौना बिना हमसे परमिशन लिहे, बिना हमसे बताए चिताए, आय, जब तक हम ना कहि दई कि हाँ घरे चले आओ, जब तक दिल्ली बम्बई में बैठे रहत कमात ही, जब तक आवत नहीं घरे। अब आई तुम नानी बनाई, हमरे बेटवा को मलकिन बना चाहतू है। अम्मा, का बताई, माफ कर दिहा हमका, लेकिन हमार रिश्ता बिगड़त रहा। ई मार जिद बांधे रही, कहत रही, अगर तुम ना अइहा हमरे कहे से, तो हमहू जाई जाई। आज के बाद हमार तुम्हार रिश्ता खतम। हमहू जौन है कि पेपर भेजवाई दिया भाई डिवोर्स के, साइन कर दिहो। हाँ, तो ये हतना कहि दी चुड़ैलिन, आ तो डराइ गवा, हाँ? एक बार अपने महतारी सलाह लिया नहीं, सोचे कि हाँ, सलाह सूत कइ लई तो जाई। बतावा तो भला, चार पैसा कमाए का बेरिया है तो ड्यूटी काम छोड़ के आवा है धंधा। एक तो ऐसे नौकरी सोकरी नहीं मिलती, बेरोजगारी भारी पड़ी है, आई आवा है नौकरी सोकरी छोड़ के, इके पल्लू में यहाँ बंधाई। सासू अम्मा, बस करो, हमारा इतना अधिकार है कि हम अपने आदमी के जब चाही जब घरे बोलाए सके, ठीक है? देवर बबुआ, बिना बताए कैसे आए गए भाई? हमका तो कौनो हालो चाल नहीं मिले। मंझली बतउबो नहीं भाई कि मंझिलउआ आवत ही। भौजी, पाँय लागी। ए मंझिलउ, हमरे कलुआ के बाप नहीं आवा? तुमहू अपने मनसवा के बोलाए होतू, जौनी तरीके से हम बोलाएन, तो अउती काहे ना, बिल्कुल अउती। हरदम हरदम इन्हें बुढ़ंचा का थ्वारे चली। हम बुलावा है अपने मनसवा के, तो हमार मनसवा आवा है। छोटकौना नहीं आवा है, उ कहिस तुम जाओ घूम ही आओ। हम जौन है कि ड्यूटी छोड़ के चले आए ना, अब देखो कहीं नौकरी वोकरी मिलत है, एकदम से छोड़े के परा ही के रेन की अंसी। कौन रेन के मंझिलऊ? अब सब जने हमरे मनसवा के हाल चाल पूछ लिया है। हम चाहे जौनी तरीका अपनाए के बोलायन, लेकिन बोलायन तो हमका बहुत इमरजेंसी काम रहा। कौन इमरजेंसी काम रहा रे? हमसे बताई है, आखिर ऐसा कौन काम रहा कि तैका हमरे बेटवा के नौकरी सौकरी छोड़ के बोलावे के पारा है, हैं? अब हियां से जाई काम धंधा करे तो नौकरी ना ढूंढे के पड़ी वही का? बड़े मुश्किल से एका ड्राइवरी के नौकरी मिली रहा मालिक का, अच्छी खासी सैलरी तनख्वाह रही, हैं? नौकरी छोड़वाए के बैठी गए। ए बुढ़ंचा, हरदम तुहरे ना चली, ठीक है? सात फेरा सात बचन लइके आयन, हमरी कही सुनिए, ठीक है? हमका बहुत इमरजेंसी काम रहा, नौकरी छूट गए, छूट गए, दोबारा कहीं मिल जाई नौकरी, ठीक है? जब देखो जब तुम्हारे परमिशन से अइहैं जइहैं हमरे मनसवा। ऐसा कौन इमरजेंसी काम रहा, हमको तो पता चला आखिर, ऐसा कौन इमरजेंसी काम रहा है कि हमारा ही वही का पूरा कर सके थे? जौन कहिए जौन लाए के दई थे, जौन कहिए जौन लाई थे, आय? धोती कपड़ा लत्ता देवाई, शौक सिंगार देवाई, ऐसा का रहि गया, कौन इमरजेंसी काम तई का बोलावे के पड़ेगा? जरूरी थोड़े सब चीज तुमसे बताई। हमार मनसवा के कमाई एक एक रुपया धर ले तू, मांगे मांगे कौनो चीज तो तुमसे मिलत नहीं है। उ पंखवा मंगाए घर में एक ठई तो वो हमार लड़ाई हुआ थे। हम अपनी खातिन बहुत इमरजेंसी चीज मंगावे खातिन इनका बोलावे, काहे कि तुम वही के परमिशन तो कहीं देतू ना। अब हम हमार मनसवा जाबे मार्केट, हमका लावे के कुछ। अरे या नहीं बोले रही जुल्फाई तो बोली है रे कि तोरे मुंह में दही जमी गवा है। ये अम्मा, हमहू का नहीं पता ई काहे खातिन बोलाइस, कौन इमरजेंसी काम है। ऐसा कौन इमरजेंसी कॉल आवे है? पता नहीं बड़की जिज्जी, अब तो समनवा आई तो पता चली, सरप्राइज होई। ए हमारी पिंकीवा के पापा, चलो नहाए धोए लिए, तुम्हारी खातिन बहुत अच्छे नीक नीक सब्जी बनाए जौन तुमका मन पसंद है, कुम्हड़ा सब्जी पूड़ी। चलो खाए पी लियो, रेस्ट कर लियो, फिर काल चला जाई। कहाँ का चला जाई? का लावे का आखिर बताई हो कुछ? कतने रुपया पाए लेके आए कि नहीं रे? अरे तोर मालिक पैसा वैसा दिहिस? ए बुढ़ंचा, हरदम तो हमरे मनसवा कमाई रखत हूँ, लेकिन अब की जतने रुपया लाए हैं, सारे उड़ाउबे हम, हमारा अधिकार, ठीक है? अब की ना मिली तुमका कुछ, ठ्यांगा मिली खाली ठ्यांगा। चलो जी हमारे साथे, नहा धोआ चले, खा पिए चले। देखा तो, कैसे हमका चारी बात ऊपर से सुनाई के चली गई। आ एक हमार बेटवा, इके मुंह में जैसे दही जमा दही हो, का जानी कौन जादू टोना कर दी हमरे बेटवा पइहाँ, हमार तो सुनते ही नहीं ना। सब अदब लिहाज डर दबाव कहाँ का चला गा? ए सासू अम्मा, अदब लिहाज डर दबाव जहन्नुम का चला गा, जहन्नुम का। जौनी तना मंझिला करिन ना, वही तना अब हमहू का यहाँ अपनावे के पड़ी, वही तना हमका करे के पड़ी। तब इन्हें कलुआ का बाप आई, नहीं तो तुम तो साल साल भरी उन्हीं का परमसीना नहीं दिया तू तो का आवई? अब हमहू बोलाउबै। जब ई घूमे जइहें, सब कहूँ हाटे बजारे जइहें अपने मनसवा के साथे, तो का हम घर में बैठी के खाली काम धंधा करब? भागी भैया, तो सासू अम्मा का धोए दिहिन अच्छे से। मरे बड़की, ओरे बड़की, हियाँ आवत है। हाँ सासू अम्मा, आइत है। समझ में नहीं आवत दादा, हमरे त चक्कर आवत चक्कर। आय, हमरे बेटवा बिना हमरे परमिशन के आज तक का सहरे से गाँव नहीं आए घरे लौट के, अबकी हमरे बिना परमिशन के चले आए। आखिर ऐसी कौन बात होइ गै रे? उ तो सासू अम्मा, अब पता ही चली जाई, अब मंझिलऊ आए हैं तो, हमका खुदै नहीं पता। आखिर तो बड़ी बड़कवा आई, घर के जिम्मेदारी तोहे हाथे में सौंपेन, तोहका पता ना लगावे के चाही? हाँ बुढ़ंचा, मेहरिया मनसवन के बीच में यही पता लगइहैं ना कि को काहे खातिर बोलाए रहा कही का। ए सासू अम्मा, उनके मेहरिया मनसवन के बीच के बात है, मंझिला मंझिलऊ के, हम का जानी को काहे खातिर को कही का बोलावा है, आय? चलो बड़कई जीजी, जौन काम धंधा निपटवाए लई चले, आय? उनका तो मनसवा आए गए, कोठरी से बाहर ना निखरिहैं, उनके राते दिन बतलाइन ना छुट्टी पइहैं अब। चल छोटकी, काम धंधा कई लई चले। बड़की जीजी, जौनी तना मंझिला बोलाइनी है, मंझिलऊ कहिहैं, वही तना हमहू का तरीका अपनावे का पड़ी। ई हैजा काटा कलुआ का बाप हमारी सुनता ही नहीं नेक का, महतारिन के दीवाना बना है। जब से हमार बियाह भवा, हमसे ज्यादा तू महतारिन का दीवाना है। का जानी हैजा काटा बियाह काहे हमसे करिस रहे। अच्छा चला ठीक है, हैजा काटा नहीं कहा जाता, मनसवा है, तुम्हार पति देवता आही। ई का होई रहा हमरे घर मा? हमरे तो कुछ समझ में नहीं आत, कहूँ अटकवा ना आइ जाए कटकवा। आ धीरे धीरे बतावा भला, डेरा दबाव सब खतम होई रहा पतोहिया ना का बेटवा ना का। आई हाँ बहिनी, जौने शासन से हम घर दुआर चलाइत है, अपने बेटवन का यहाँ अपने कब्जे में करे रहित है, एकदम सब एकदम खतम होई रहा। का जानी कौन इमरजेंसी काम का बोलाइस हमरे बेटवा का। अब बताओ, इका नहीं जान परा, बड़े मुश्किल में नौकरी मिली है ड्राइवर के, अब वहाँ छोड़वाए के बैठी गए, 15-16 हजार तनख्वाह रही है। अब बताओ, जौन कमाई धमाई लावा होई, लगाई दे मेहरिया के पीछे उड़ाई दई। लियो पिंकी के बापा, खाए लियो। तुम्हरे मनपसंद का पूड़ी सब्जी बनावा है, थोड़ा सा रायता है। तुम्हरे ऊपर ये लाल लाल कुर्ता नहाए धोए के जौन पहिने बड़ा नीक लागत है। ला अच्छा खाना दिए, भूख लागी। अरे ई अब तो बताई दे काहे खातिर हमका इमरजेंसी बोलाए हैं। खाए पी लियो, आराम कर लियो, काली फिर बतउबे, हमका काली नवा चीज लावे के। अच्छा, अरे बताई दे, अब आई गए घर मा तो आखिर अम्मा से सू सलाह कर ले, कौन चीज आए बताइए, तबे तो अम्मा से बतउबे। ई हमार मनसवा बिना महतारी के चले नहीं पावत है। कौनी तना तो हम हियाँ बोलावा है कि वह चीज बताई जाए। अगर हम इका बताई दी ना कि यह चीज लावे के है, अब महतरिया इनकी जानी गई तब तो वह अउबे न करी वह चीज। ना ना ना, अबे ना बतउबे। जब मार्केट जाबे, हुआँ से ले अउबे, तब ही ना इनका हम पता चलाई दियाबे। ए पिंकी के बाप, काहे टेंशन लियात है, सब पता चली जाई। खाए पी ले, आराम कर ले। खा लिया, खाए लिया, हम देखा तुम्हरी खातिर गौनई गए थे नीकी नीकी, तुम खाओ। कमाल कइले बा हो, कमाल कइले बा, मोर पातर बलमवा कमाल कइले बा। हो मोरा पातर सजनवा कमाल कइले बा। अरे पहिले पहिनावत रहा फटी फटी साड़ी, फटी फटी साड़ी हो, फटी फटी साड़ी। हाँ, पहिले पहिनावत रहा फटी फटी साड़ी, अब तो चुंदरी पे चुंदरी तैयार कइले बा, मोरा पातर बलमवा कमाल कइले बा। ओ मोरा पातर सजनवा कमाल कइले बा। काहे खातिन फोन करे, हम कामे पे हैं ना। काम धंधा जाए तोहार भाड़ मा, ठीक है? जब मंझिलऊ चले आए हैं बम्बई से तो तुम नहीं आइ सकत रहे घरे? आय? हमार जू नहीं कहत है कि तुमसे मिली भेंटी लई? पगलाए वगलाए गई का? आय? अम्मा के बिना परमिशन के मंझिलऊ आए हैं नौकरी चाकरी छोड़ के। हाँ तो तुमहू चले आओ ना अपने महतारी के बिना परमिशन के। काहे कि महतारिया तुम्हार तो परमिशन दिया है ना कहियो। हम ना उबाई, नौकरी चाकरी इतनी मुश्किल में मिलत है, आय, हम छोड़ के चले आई? का काम का है बताओ? जौन चीज खरीदे पहिरे वाला को पैसा भेजाए देवे, अम्मा से ले लियो। बस खाली हमका पैसा ही चबाबे, चीजा बात खाबे, आय? तोहरी दर्शन कई लई। हमार का दर्शन कर लिया है, आय? वीडियो कॉलिंग कर लिया कर, देख लिया कर। तो हमरे मनसवा से ना, तो हम तो जू कचाएगा हमार। एक मंझिलऊ है, तब देखो कैसा मंझिला के कहे पहिया दौड़त चले आवत है बम्बई से यहाँ तक का। एक हमार मनसवा है कि चाहे जितना हम पटावे कोशिश करी, लेकिन ना, बिना अपने महतारी के परमिशन के ई कदम ना रखी कदम। का जानी जैसे हमरे साथे बियाह करिस कि महतारी के साथे। छोटकी, का है बड़की जीजी? का है? काहे का मुंह बनाए है? ले चाय पी ले। दे मंझिला, मंझिला का जानी सबेरन सबेरे आज उठ के कहाँ का चले गए। सासू अम्मा के चाह दे आयन है। आय, तोहू पी ले। आ जही कहूँ से अइहैं, अइहैं पंचे तो फिर पीहैं। का है, काहे का गुस्सानी? काहे का गुस्सानिन बड़की जीजी? ये कलुआ के बाप से तो हमार जू कचाए जात है। देख नहीं ले तू मंझिला कैसे दौड़त चले आवत है, मंझिला के एक कहे मइहाँ। हम ऐसे कहित कलुआ के बाप से कि तोहू चला थोड़ा मिल भेटाए लई। आय, तउन कहत कि अम्मा के बिना परमिशन के अने हम ना उबई, कैसे चले आई नौकरी चाकरी छोड़ के। अब भाई तुम्हारे मनसवा मेहरियन के बीच के बात है, हम काव कही, लेकिन जौन इतना भाई मंझिलऊ मानत है मंझिला के बात, वो इतना नहीं जौन है कि कल्लू के पापा मानत है। दिमाग तुमहू लगाए लिया, जौन इतना मंझिला दिमाग लगाए के बोलाई नहीं, वो इतना भाई तुमहू बोलाए लिया, का बताई। लगाई तो है बड़की जिज्जी, दिमाग कतना लगाई। ए बड़की जिज्जी, पता लागी कि काहे खातिन जौन है कि मंझिला बोलाइन, मंझिला का इमरजेंसी काम है का? नाही बच्ची, ना हमका पता लागी, ना हम कुछ पूछेन। का करे के हमका, जौन होई सामने नाई। हमका लागत बजारे गए हैं दोनों जनी। हाँ, जौन कुछ लावे के होई खुदे लइहें, पता चली जाई। बड़की। का है सासू अम्मा? तोहका पता है दोनों कहाँ गए सबेरे सबेरे गाड़ी स्टार्ट करके लइके? नाही सासू अम्मा, हमका नहीं पता, हम तो वहीं गए न उनके कमरा के चाह लइके, तो हुआँ कहूँ हइये नहीं रहा। गए तो हैं गाड़ी स्टार्ट करके लइके, जही तू मंचे सोतू रही सबेरे सबेरे नहाए धोए के, लेकिन गए कहाँ का ई नहीं पता, ना हमसे बताइन ना पूछिन जाचिन दोनों के दोनों। हाँ, मेहरिया मनसवा जहाँ का जाए, जहाँ का इनके बताए के जाए, इनसे पहुँच के जाए अब। अइया तुम ज्यादा ना बना कर घुघुट्टा है, पूछी ना हमारे बेटवा जहाँ का जाई जहाँ का आई। पूछिन तब बम्बई से जब चले आए तब नहीं तब का पूछी है। अब सासू अम्मा, अब मेहरिया मनसवा आही गए होइहैं कहूँ घूमे, अब आए हैं तन्ने दिन पा मंझिलऊ का करे कहीं। जौन पैसा कमाए धमाए के लावा होई, उड़ाए दे मेहरिया का पीछे। निका बुढ़ंचा का बड़ी परी रहत है, इनसे बिना परमिशन के केहू कहूँ का जाए ना, केहू कहूँ कौनो चीज खरीद के लावे ना। अब सासू अम्मा मालकिन है भाई, शुरू से इनसे सबको पूछत जात है, जहाँ का जात है, और नहीं पूछी तो खराब तो लगबे करी। अब का बड़की जिज्जी तुमहू जौन कहा तो नान का लड़िका नाही तो मंझिलऊ आए तो जहाँ का जइहें मेहरिया के लइके जहाँ का पूछिए, आए? एक खाली हमार कलुआ का बाप है, जौन खरवस कहूँ जात है, अगर पेशाबो करे जाई, टट्टी जाई तो बताए के जाई। अब अहिना जौन दुइ लड़िका का बाप होइगा। चाह पी ले, अच्छा नहीं ठंडाई जाई। का करी, चला हमहिन तुमहिन दुइ जनी मिलके काम धंधा कइ लीन जाए। अब मंझिलऊ आए गए तो उनका नंबर गए, नंबर उनका होशे नहीं कि हमार नंबर हुआ खाना बनावे के मंझिला का। चला हम बनाए ले चले खाना, और नहीं तुम बनाए लियो, गोबर ओबर एक जनी पाथी आवा जाए। जा बड़की जिज्जी तुमहिन बनाओ जाए, हम गोबर ओबर पाथी दिया बाय। ठीक है, चलो फिर। अम्मा बस यही लग गई, पहुँचे ना भाई, घरे पहुँचे ना है। अच्छा अच्छा बिटिया, सास अम्मा देखिन कि नहीं तुम्हारी फ्रिज? अबे नहीं, अबे तो कहूँ निखरबे नहीं बा घर से, दुआरे अबे पहुँचे न है बस ही। आज सबेरे सबेरे 5 बजे उठ के नहाएन धोएन तैयार भएन, तुम्हरे इन्हें पाहुन का लइके गए ना बहिन लइके आवा। नहीं ठीक है करे बिटिया, ना आए। अब देखो तुम्हरे मइके मइहाँ है, तुमहू को लावे के चाहिए अपन जौन है कि ठंडा फंडा पानी पिया, कोको कोला लाए के धरा, आए फल फरूद लाए के धरा, अपन कामे आई। अम्मा, हमार बहुत दिन से मन रहा कि फ्रिज मंगाई, फ्रिज मंगाई, लेकिन का करी, हमरे सास के मारे कुछ लावे तो पाई। अब की हम कुछ बतउबे नहीं भए ना। अब इकट्ठा सरप्राइज देखिए सब जनी, अपने कमरवा मइहाँ रख लिया भाई अम्मा। हाँ, हाँ बिटिया, अपने कमरा के रखियो, जब पैसा लगाई नहीं पाहुन तो अपने कमरा में ना रखियो, का हुआ सबकी खातिन ऊज करे खातिन रही। सबकी खातिन काहे कराई, कहू का न दिया बूंदो पानी हम। चलू महतरिया, फोन रखी था, आए। हाँ बिटिया, चल ठीक है। रखी था अम्मा, आए गई बुढ़ंचा। ई का आया रे? सासू अम्मा, तुमका जानकारी के लिए बताए दे कि यह फ्रिज आए। उ तो हमहू का देखात नानी के फ्रिज आए। आए, अब कहाँ से लाई, कैसे पूछे जांचे रे बेटवा? आए, अपने महतारी से ना पूछे? सासू अम्मा, इमा पूछे के कौनो बात है? कमाए के लाए हैं, तो ले आवा है, पानी सानी पिए के मन रहत रहा ठंडा। कई के घरे जाई, रोज प्रधान के घरे जाए के परत बोतल लगावे। ये अम्मा देखो, गुस्सा ना करे, ठीक? अब का बताई अम्मा, यही खातिन तो यहियाँ बोलाइस, हमहू का नहीं पता रही। इतना लड़िस झगड़िस तब हम लावा है। कहीं कहीं मेहरिया को बात सुन लिए के चाहिए अम्मा। ई बता हमका, कई हजार इमा फूंक के आए ही फ्रिज मइहाँ, आए? कहू के घरे देखे अपने टोला मोहल्ला में फ्रिज? बड़ा बड़कवा बनत है। अम्मा, इमे बड़कवा बना के कौन बात है? अपने घरे चीज बत्ता रहे के चाही, तो मनई कम से कम नीक लागत, काहे कहू घरे बोतल लगावे जाए, आए सब जनी। प्रधान इनखियाँ जाए के परत है, जेका ठंडा फंडा पिए के मन रहत, केहू मेहमान आए जाए तो लावे के परत दूसरे घर से पानी ठंडा। अपने घर मा चीज बत्ता रही तो व्यवस्था ही है। सासू अम्मा, चीज आए गए तो ज्यादा पटर पटर करे के जरूरत नहीं ना, अना तुम्हारी कमाई लागी, ठीक है? अरे दादा, दादा, ई फ्रिज लावे खातिर बोलाइन न है, वतनी दूरी से। वैसे चाहे जौन हुए, अपने घर मा चीज बताई जाए, दूसरे घरे पानी सानी तना मांगे के परी। ए मझिलऊ, ई तो तुम बढ़िया करे हो, ठंडा पानी पिए का मन हाथ है, गर्मी में यहाँ कम से कम जुड़ जुड़ पानी तो पिए का मिली। आउ का, ई तो सबसे खुशी के बात है। धरा दुई जन के दिया, तुम ले लियो ठंडा पानी, रुपया हमार मनसवा लगावे, पानी पी है ई दुई जनी। अपने कमरवा के उठाए के धरब, तउन पी लिहा पानी। ए सासू अम्मा, रहइ दे, कुछ ना कहा। फ्रिज अपने घरे मेहमान सीमान आवत है, हमरो सबका पिए के मन करत है गर्मी में यहाँ। कम से कम चीज आइ गए है तो अच्छी बात है ना ई तो। ना निहोरी, तुम्हरी खातिर अच्छी बात है ना। कई हजार रुपया उड़ाए के आ गए भाई, पता है? कई हजार के आए रे? सासू अम्मा, 15,000 के आए। बाप रे, 15,000 उड़ाए के आए गवा एक्कै मुट्ठी मा। तो सासू अम्मा, का हुआ रुपया 2 रुपया का फ्रिज मिलत है का? ए जी, अब तुमका कुछ सुने समझे सोचे का नहीं ना, चलो उठाए के धरवाओ चले कमरवा मा। ए, कमरवा में का करे के धरवइया मंझली? वही अंगना में धरवाई लिया ना, वही ठे रसोइया रही, वही ठे बगले में ही अपन खाना दाना, फल फ्रूट, अपन दूध दही, सब चीज धरे के होई जाई, वही ठे बगलिया में ही तार तो लागे, बिजली लगाई दीस वही में। अच्छा बड़की दीदी, बड़ी होशियार बनतू तुम पंचे। तुमका का लाग, कमाए के हमार मनसवा लावे, मौज मारे घरे भरी, आय? अरे फ्रिज लइके आन अपने कमरवा के धरे कइहाँ, हमार ना तो रिश्तेदार अइहैं तो उनका ठंडा ठंडा पानी पियउबे, खवउबे पियउबे, आ हम खाबे पीबे हमार लरिका ठंडा ठंडा पानी, घर भरेन खातिन थोड़े फ्रिज आई। ए जिठानी का लइके चला फ्रिज कमरवा के धरवा चले। अरे जहाँ भौजी कहत है बहरवै धर दियो ना, सब जने अपन पियो खायो पानी आए। ए पिंकी के बाप, जतना कही तो उतना सुनो, ज्यादा फालतू की बातें ना करो। कमाए कमाए तुम लाए पैसा एक एक लगाए हो घर भरन खातिर, जैका गर्ज हुआ, जैका बड़ा शौक हुआ ना, लावे जाए अपने अपने रुपयन का फ्रिज। अरे देखो कैसे हमरे बेटवा का मुँह मा दहियो जमी गवा दहियो, इका डेरात काहे नागिन कइहाँ? भाई हम जिंदा नहीं नागिन से डेरात है। चला तो कि नहीं चला तो? हाँ, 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 चलित है। ई का सासू अम्मा, यहाँ इमरजेंसी काम खातिन मझिलऊ बलाइन ना मझिलऊ का फ्रिज लावे खातिन। अब वहाँ लउबा भए हैं, तो जब से सबके चूल्हा याक मा है, आय? सब घर भर याक मा रहा, तो जौन चीज बताई सबके हिस्सा रही वही मा, आय? सबई पानी पी, इका मतलब थोड़े आए कि खाली भी लाए के धर लिया है अपने कमरा में, हाँ? बुढ़ंचा हम कुछ कही थे, तुम्हरे बोल काहे नहीं फूटा थे? का रे घुघुट्टा ही, फूट बोल बता। अरे पी काहे ना, सबई घर भर पी है पानी, अपने कमरा में रख लीस तो का भवा, पानी सानी तो सबई पी। ए सासू अम्मा, उ तो पता चलिन जाई काली, जब पानी मांगी है तो। मंझली की बातें नहीं सुने, अब इनके बोल ना फूटी बुढ़ंचा के। हम कही तो हमरे कलुआ के बापो कइहाँ फोन करके बोलाए दिए तुरंत, आ कहि दे चला आवे, नहीं हमसे बेजा होई ना बुढ़ंचा। हाँ, एक ठे नौकरी छोड़ के बैठा है, अब वहू कहिया नौकरी छोड़वाए दे, खाए सब जने घर भर माटी। तो का हमरे मनसवा जिम्मेदार है? अगर ई फ्रिज का पानी काली ना पियाइन, तो कलुआ के बाप का फोन करब, कहि दे तोहू आए के हमरी खातिर फ्रिज ले, हमहू अपने कमरा में लग धरबै। बतावा भला, अब एक घर मा चार फ्रिज रही हैं, देख लियो दिमाग तो देख लियो। आय, काहे पानी ना पियाई, केसक पानी ना पियाई? घर मा कौनो चीज बतावा तो सबई यूज करत है। ए सासू अम्मा, हमरे मनसवा जब लावत कौनो चीज, अब घर मा मोटर लगवाइन तो पानी सबई यूज करत, सब केहू कपड़ा लत्ता धोवत ही मोटर से, सब केहू नहात धोवत, बासन भड़वा धोए जात, भैंसिन का हरहन का पानी पियावा जात है। आय, 4-5 हजार हमरे मनसवा लगाए दिन मनसेधू, सबई यूज करत है। अब वो फ्रिज लाई है तो का हम पंचे ना यूज करब? वो तो काल पता चलिन जाई, पानी मांगा जाई तो। चलो परपंच ना गढ़त जाओ, काल की काल देखी जाई है। अब वह सिट्ट विट्ट कराई पहले फ्रिज, अपने कमरा में ठोका ठाकी बोर्ड वोर्ड लगवावा जाई, तब फिर अपन धरा उठावा जाए पानी सानी। चलो बड़की जीजी, अभी तो फ्रिज सेट करान जुटी, हमहिन पंचे काम धंधा कई लीन जाए। आजकल हमरे घर मा मनमानी होए लाग, मनमानी। हमरे बेटवा अपने अपने दुलहिनिन के कठपुतली बनी के कठपुतली, मेहरी के गुलाम होए रहे, मेहरी के गुलाम। बुढ़ंची बरबरा चली जात। अरे बाप रे बाप, कतनी नीक लागत हमरे कमरा मा ई फ्रिज रखी तब। छुई के देखी तब भला। अब फीलिंग अच्छी आ रही कि चलो कमरा मा हमरे फ्रिज रखी। ए पिंकियो के बाप, पिंकियो के बाप, अरे, अरे उठी जा, सबेर होई गवा है। कैसा आज बड़े सबेरे सबेरे उठी गयू? अब का करी, सब बोतलें भरी भरी लाइन, मोटर चलावा है 4 बजे से, आ सब पानी बोतलें भरी भरी लाइन ही फ्रिज मा रखेन सब। उठी गए, नहाए धोए आए ना, अब ठंडा ठंडा पानी पियो, नाश्ता करो। ठंडा ठंडा पानी पी नाश्ता करी? पानी पी के नाश्ता करी? अरे तो फ्रिज आई है तो ठंडा ठंडा पानी पियो, अब का तुमका चाह मिली? ई का है कहात है? बइलाए गए का जब से फ्रिज आई है? हमका ई बिल्कुल नीक नहीं लागे। अरे भौजी, अम्मा होरी चाहती रही कि हुआँ अंगनवा मा फ्रिज रखा, घर भर यूज करें। हैं? आखिर जौन सामान आवत ई घर मा सबके चूल्हा बा याक मा है, तो याकई मा इहाँ सब सामान यूज करे के चाहिए ना। अपने कमरा मा इहाँ पर्सनल धर लियो, नीक लागत है? तुम ज्यादा ना हमका अक्किल ना बता पिंकी के पापा, तुम्हरे इतनी अक्किल होते ना तो आज का हम महल कोठी बनवाए होइत। इमा कुरिया छप्परन मा हम ना रहे होइत, बढ़िया बढ़िया घर बना होते, लेकिन तुम्हारा दिमाग तो काम करत नहीं ना। अब देखे हमरे दिमाग से का का हम करित है। मंझली रे। हाँ सासू अम्मा। अरे आई जा हियाँ बाहर निखर के। आई थे सासू अम्मा। ई देखा, ई हमसे पहिले निखरि गए। अगर केहू पानी मांगे के कोशिश करा तो खरे खरे जवाब दियाब। इतनी मेहनत से हमार मनसवा फ्रिज लावा, इतनी मेहनत से लड़ाई करे करे हम बम्बई से बोलावा त उन सबकी खातिर। बोलाओ सासू अम्मा, बोलाओ, कह दे शरबत बनावा जाए, पानी दियो ठंडा। बोलावा तो है। मंझली रे, अरे हियाँ तो थोड़ा तो ऐसा कौनो काम है। हाँ सासू अम्मा। अब तो चलो फ्रिज आइ नहीं गए, एक काम करो, एक बोतल पानी ले आओ। अब गर्मी बहुत है, नींबू पानी वानी शरबत अरबत बनाए लीन जाए, पिया तो जाए भला, नई नई फ्रिज आई है। हाँ बुढ़ंचा, तुम कैसे सोच लिया कि हमार मनसवा कमाई हम सबका उड़ावे दियाबे, सबका हम मजा चिखाउबे, हैं? मनसवा लावा हमार कमाई धमाई के फ्रिज, तुम सबका हम पानी पियाउब? वाह, का जवाब दिहा मंझिला? तुम्हार मनसवा फ्रिज लावा है, तो तुम केहू का पानी ना पियई हो ना? और जब हमार पंचन के मनसवा चीज बत्ती घर की खातिन लावत, तो तुम ऊज नहीं करतू है। अच्छा तो बड़की दीदी, ई बता, हमार कलुआ का बाप कौनो चीज बत्त में ई घर में पैसा लगा तो तुम यूज नहीं करतू है? तुमका हम अजमावन खातिन हम पंचे बोलावा रहे कि देखी तो भला देतू पानी पत्ता पिए कि नहीं देतू है। आय कचरी तुमका ही ठई। घर में कौनो सामान हमार कलुआ का बाप भेजत है, साबुन, सोडा, नमकीन, बिस्किट भेजत है, आय तो ओहिमे तोहार लड़का नहीं खाती, तुम यूज नहीं करतू साबुन निरमा, आय तो तुम्हार नई फ्रिज तुम्हें मनसा हम पंचे ना यूज करी। जब घर में एक्कन चूल्हा है तो काहे ना यूज करी? देखो छोटका, ज्यादा हमसे टिकी टिकी ना करो, हम अपनी पर्सनल मंगावा। तुमका अगर ज्यादा शौक है ठंडा पानी पिए तो मंगाई लियो, ठीक है? अतनी महंग फ्रिज आई है तो तुमका पंचन का हम पानी पियउबै। अब हम ना बोलब कुछ। छोटकी, दई दे अच्छे से परसादी का। अरे राम, राम, ये बड़की दीदी काहे करौतू है? बड़की दीदी नहीं करौती, तुमका ई भी करे के पड़ी, तबहिन तो तुम्हारे समझ में आई। मने जौन तुम चीज बत्त मंगाओ, हैं? तुम अपने कोठरी में घुसेर के धरो, हम पंचे बेवकूफ आइन तो पूरा घर यूज कराए। सब जने यूज कर लिया, अच्छा मारा ना, हमार मारी ने आँखी फोड़ डारी ना, ई बूढ़ा बैठे बैठे हमारी आँखी फोड़ाए दिन बड़की जीजी दोनों जनी। आई गई लेन पा, बड़ी जल्दी लेन पाई गई। यहाँ बतिया पहले न कह देते तो कि घर भर यूज करी है फ्रिज, हैं? तो काहे तुम्हारी आँखी फूटत है? अब एक काम और करो, ई फ्रिज मंझिलऊ से निखनवाई के बाहर आंगन में धरवाओ। धर दी छोटकी, धर दी आंगन में, यहाँ सब जने यूज करो, सब जने पानी पियो। हमारा कौनो अधिकार नहीं ना किए लगा, छोड़ दे। अच्छा हमका भागा वैसे। छोड़ दे, छोड़ दे, अब इका समझ में आएगा, छोड़ दे। इका समझ में आएगा कि घर भरी एक कहती है। मनमानी करे चली रहे, मनमानी, मनमानी प्रसाद पाई गई। छोड़ दे, रहे दे, अच्छा।